मैं कह रही हूँ दीदी जी कि मैं जा रही हूँ मार्केट, थोड़ा मुझे काम है, तो शो मैं 1 घंटे में आऊँगी। और आप जो है ना, ये जूठे बर्तन थोड़ा सा दोबारा से निकल गए हैं, तो ये सब भी साथ में साफ कर दीजिएगा। और ये सारा बर्तन जो आप माँज धुल करके रखी हैं ना, सारा जो है अंदर किचन में रैक में लगा दीजिएगा, ठीक है ना दीदी जी? और मम्मी जी आएंगी तो उनसे बता दीजिएगा कि भाभी जो है मार्केट गई हैं किसी काम से। ठीक है भौजी, जरूर बताए देबे। जा जहाँ जाती है, कमऊ बताए जा कौने काम से जाती है। अम्मा पूछिहैं तो कौन जवाबवा देबे? वो आपसे नहीं मतलब है, मैं चाहे जिस काम से जाऊं, ये पूछने का अधिकार आपको नहीं है, ठीक है ना? मैं किस काम से जा रही हूँ, किस लिए जा रही हूँ, कितनी देर में आऊंगी, ये सब आपसे नहीं मतलब है। वो तो मैंने इतना ही बता दिया, यही मेहरबानी समझो कि मैं मार्केट जा रही हूँ, ठीक है ना? और घर का ख्याल रखिएगा, क्योंकि मम्मी जी तो हमेशा अपनी ललका और दखिनहा के साथ परपंच ही करती रहती हैं, उसी में व्यस्त रहती हैं। उनको तो घर रहने का टाइम ही नहीं लगता है। बस वही खेत का बहाना कर लेंगी, गोरू बछरू का बहाना कर लेंगी, बस उसी के बहानेबाज में सारा दिन रफू चक्कर रहती हैं बाहर बाहर। हे दीदी, इनका जाए दिया, जाए दिया। अम्मा ही देवलिया के लगा खड़ी है। आज अम्मा कहूँ गए ना आए ना, कहे रही आज ये कहूँ जइहैं भतार काटो, त इनके सगरो बात सुनबे हम। आ दीदी, इनके सगरो बात अम्मा सुनती है। आज इनके अच्छे से धुलैया होए। ये जवन रोज चली रहा थी, कहियो ब्यूटी पार्लर, कहियो चूटी पार्लर, कहियो थ्रेडिंग बनवावे, कहियो जवन है अपर लिप्स बनवावे, कहियो वैक्स करवावे, रोजे चली रहा थी दीदी, रोजे। और तू माज वाज ना दीदी, आज तहूँ ऐसे बैठी रहो, तहूँ रोवे लाग हल्ला परि जाओ, जवन ते रोज रोज करा थीस ना, अही नाते ई भौजैया तोहरे कपारे चढ़ी है दीदी, अही नाते। तुमका हम सिखवत सिखवत मर जात है, तहार छोट भाई है, लेकिन तू हमार अक्कौ कहा ना कर, तू अक्कौ दीदी अक्कौ। आज दीदी तहूँ गरमाए जा। देखा का दीदी, आज मजा आ जाए। का कही रे कलुआ, सोची थी झगड़ा कचाइन होए, भाई पटीदार में बेइज्जती होए, अम्मा हलिया हल्ला परी है। अही नाते सोची हमहिन कमवा कैली। ई भतार काटी आपन घूमे टहरे वाली आ, शहर शहरौती का आपन रहा जाए घूमे टहरे। हे, इनका इहे नीक लागत है। अलुम्मा के मार हुलुम्मा, त जाए घूमे, देखत ना है आज कैसे कपड़ा पहिरे हैं। अब्बे अगर अम्मा आई गई ना, त इनके करनी बनाए देंगी, इनके करनी। ए दीदी, हे अम्मा यहीं खड़ी है, चुप रहा। खाली तू भड़क जा, भड़क, गुस्सा होई जा, बस झूठे माने जिनसे लड़ा, अब्बे अम्मा आई जइहैं, हमका बताए रही, सब प्लान सेट है दीदी, सेट है सब। हे सुना भौजी, हमहू रोज डेली माजत माजत बट्टाई गए है। और आज हम माजब धोउब ना, समझू कि नाही? हम कौनो घरे के नौकरानी ना होई, हमहू ये घरे के बड़ बिटिया होई, बड़ बिटिया, समझू कि ना? हाँ, दोनों जून हमही माजी धोई, देखत या हमार 9 महीना गदेला नजदीकान है, हमार उठब बैठब भारू भा है, तोहरे तो रहा है। अब वही एक्के महीना पहले तहार सौरी बियौरी पार भया है। और तू आपन भुलाए गयो, हमरे ऊपर सासत करती है, सासत। ये हमें एक भौजाई हो गया है, रोजे तू कहाँ चली रहा तू, कहाँ चली रहा तू, भला बतावा, कहाँ इतना तुम्हें पैसा रुपया मिलत है रोज तुम्हें बाजार शॉपिंग करे का, बताई दिया तू। ओ ननद रानी जी, औकात में रह कर के बात करिए। जरा अपनी औकात तो देखिए ना कि आपकी औकात ही कितनी है। समझ गई कि नहीं? एक चुटकी में बाहर करूंगी, एक चुटकी में। समझ गई ना आप? पता नहीं कहाँ की देहाती भुच्चड़ परिवार मुझे मिल गया है। ऊपर से कह रही हैं बर्तन नहीं मांजूंगी। नहीं मांजोगी तो क्या करोगी? बैठे बैठे खाओगी क्या? मैं बैठ के आपको चपाऊंगी, बना बना के दूंगी? ऐसे तो मैं नहीं देने वाली हूँ, समझ गई कि नहीं? इतना सारा दहेज लेके आई हूँ, आपकी अम्मा जी ने बहुत सारा दहेज लिया है, मेरे मम्मी पापा को चूस लिया, चूस। अच्छा भौजी, वके बदला तो तू हमसे लेबू, हमसे, हैं? अम्मा से लिया, बाबू से लिया, का करे हमसे लेती है? हमका का तोहर माई दादा लगा दी हैं? का वही लगा दी, का तू लगा दी हो? तू तो एकदम कंजूसी यहाँ तुच्छी, समझियो? तू तो जौन खात हो ना, वो पछतात हो। वो ना सोचतो कि कहूँ बहिरे निकलत है, खेतवा में धे आवत ही, तो वो कहूँ चला जाए, कुकुर कौआ खाए ले। ननद रानी जी, अब आप औकात से बाहर जा रही हैं, जरा संभल करके बोलिए, गंदे लफ्जों का इस्तेमाल मत करिए, समझ गई ना ननद रानी जी? ननद है तो ननद के तरीके से रहिए, ठीक है ना? बहुत ज्यादा गंदे लफ्जों का इस्तेमाल मत करिए, वरना गाली और गंदे शब्दों का इस्तेमाल मुझे भी करना आता है। अगर मैं अपनी औकात पे आ गई ना, तो मैं किसी को छोड़ने वाली नहीं हूँ। मैं जब भी मार्केट जाती हूँ, बाजार जाती हूँ, शॉपिंग के लिए जाती हूँ, कहीं भी जाती हूँ, तो आप लोग ना इसी तरीके से झगड़ा लड़ाई करती हैं। आज आपकी अम्मा जी नहीं है, तो आज आप ही झगड़े के लिए तैयार होके खड़ी हो गई हैं। आहा भैया, मामला बहुत बढ़िया गरमात है हो। देखा था भैया बाबू लोग, मजा आवत है, मजा। आज तो बेरी फन्नी मजा आई हो। अब्बे मजा आए, अब्बे अम्मा आई गई है, तब मजा आए। अम्मा तो खूब गरियावत हो, इनका पूत भता। अरे यार, राजू रही के मजा आ जात, मजा बना रह जाओ कॉमेडी अब जाने। और जब तक अम्मा आवत है ना, तब तक लाइक, शेयर, चैनल और सब्सक्राइब कर दिया जा, ठीक है ना? अब्बे देखे, अब्बे अम्मा बुलावत है, ये सीटी मारा, अम्मा दन देंगे। अम्मा आ जा। ए दुलहिन, सुना, है ना, यह गाना है, उ नहीं है, ता बुढ़ऊ, नरम नरम कोहड़ा। यह कतरि के और वही लोहा वाले करहिया में छौंक दिया तो हमें आयरन मिले, आयरन। बुढ़ऊ तोहार कहे हैं, उहे खावे, उनके बड़ी कमजोरी होइ गया है, और हमरे होइ गया है वैसे जौन है आयरन के कमी है, हमहू के लागत है। यह तनी छौंक दे तू जौन है, दू ठो मिर्चा और लहसुन के फोरन दई के। मम्मी जी, आज मैं कुछ नहीं करने वाली हूँ, मैं जा रही हूँ मार्केट, समझ गई ना आप? और मैंने जो है चंपाकली दीदी से कह दिया था कि मैं मार्केट जा रही हूँ, पर ये देख लीजिए मुझसे झगड़ रही हैं। मैंने इनको सिर्फ बर्तन धुलने के लिए कहा था, ठीक है ना? और रही बात सब्जी की, तो ये जो है दीदी क्या करेंगी घर पे बैठ के? बर्तन वर्तन धुल करके और सब्जी छौंक दें, क्या करना है उसमें? मेहनत वाला काम थोड़ी ना है, बैठे बैठे है। और मैं जा रही हूँ मार्केट, थोड़ा सा मम्मी जी मुझे काम है, अभी आ जाऊंगी 1 घंटे बाद मेरी प्यारी सासू माँ। हुआ देखा या ना काय भतार काटक फलाने के नानी के। अख बिगनाऊ नहीं के। कहिन सकल न सूरत ना राम मूरत, तनी देखे लायक होती तो और। ई कुल कपड़ा लत्ता पहिर के तू जौन है कहाँ के जाती है, कहाँ के जाती है? तुमका बिलगात नाही बाटे? जे तुमका देखे उ का कहे, तू बनवारी के पतोहिया हुआ है? एकदम से नकिया काटे पुतारू होइ गया है तू भतरा काटो, हैं? बताई दिया तू, तोहरे नाक लिहाज ही ना है ना, सब घोर घार के जौन है लोटा म डार के पी लिहु है। वाह रे जमाना वाह, यनका जवन है, जतने यनका हम छपाई छोपीत है, यनका नाक लिहाज इज्जत बचाईत है अपने सखी सहेलर भाई पटीदारे, वतने ये जवन है, भतार काटो नहीं के, वतने खोलत चली जाती हैं, वतने नाक उघार होइ जाती हैं, नंगी पुंगी होई के कहाँ तू जाती हैं? ई ढोढ़ा ढाढ़ी देखात बा, तोहरे रच्चू शर्म लिहाज नाही ना, हैं? बेटवा के नाक काट लेत यहाँ, हमरे मनसेधू काट लेत यहाँ, काव कही तुहका? काव कही, उहे हाल यह है। काव कही, कुछ कही ना जाए भैया, पतोहिया के सहुरवा सही ना जाए। मम्मी जी, मैं ऐसे ही जाऊंगी। बोलिए, क्या कर लेंगी आप? कुछ कर लेंगी मेरा? आज तक कुछ बिगाड़ पाई है? कुछ नहीं बिगाड़ पाई ना। जो मैं कहती हूँ वो मैं करती हूँ, तो मैं इसी ड्रेस में जाऊंगी। आप लोगों को चाहे अच्छा लगे बुरा लगे, मुझे इसी में कंफर्टेबल लगता है, तो मैं यही पहन के जाऊंगी। समझ गई ना आप? ई का आवा बहिनी, डल्लफ डेलफ, हैं? डल्लफ टेलफ का आवा? ई डल्लफ टेलफ तो ना सुने रहन हम, इहो कौनो कपड़ा हुआ थे? अरे अम्मा ना जानती, अरे बड़की माई, कहती बा तोहार पतोहिया कंफर्टेबल। अरे इंग्लिश में नहीं आया ना, एशिया से आई बा तोहार पतोहिया, एशिया से। भैया लव मैरिज के आया ना, लव मैरिज, तो लव मैरिज के लाभ ले लिया अम्मा। तू अक्का दिन भौजी रटिया पोई के नाय खवाई तू का। ई लेकिन अम्मा हो, तू तो खूब कहत रहे पहले पतोहिया आ जाए तो आराम से जवन है कुर्सी तान के बैठब दुआरे। ले लिया अम्मा, मजा ले लिया। भगवती काटू, चला जाए हियां से, नहीं तब ये कोहड़वा उठा के मारब ना, तोहार मुँह दगी जाए। अरे अम्मा, बतिये तो बतावत ही, तू का कुछ कहत थोड़े है। सही तो कह रहा है कलुआ जी, सही तो कह रहा है। सासू जी, मेरा देवर जी, वही तो एक है जो मेरी साइड से रहता है, और तो बाकी सारे लोग मुझे देख के जलते हो। हाँ भतार काटो, तोहरे मने में जौन आपा दुई पीसा तो भरी है कि तुमका देख के सब जरत है, केहू अपने बेटा पतोहू का नाती नातिनी देख के बरे, हाँ? काव कही तुमका, कुछ कहे वहे लायक है ना है। तो ठीक है मम्मी जी, मैं जा रही हूँ, मेरा टाइम फालतू में ही वेस्ट हो रहा है, आप लोग कर लीजिएगा ना, मैंने बता दिया तो मैं जा रही हूँ। पूत काटो, अब तू लइ लिया, लइ लिया, अब तू यस ना मनबू, यस तू मनबू ना। तुहका कहत ही हमार बिटिया ना माजे धोए, ओकर 9 महीना के दिन एकदम नजदीक आइ गा बा, चढ़ि गा बाटे दिन, अब तू जौन है उच्छिन्न हुअती है, लइ लिया, लइ लिया तू गुजरो। अरे मम्मी जी मत मारिए, मत मारिए मम्मी जी, मत मारिए, आप तो मुझे मार रही है, मेरे ऊपर हाथ उठा दिया। मम्मी जी, देख लीजिए ना, झिनकनुआ कहाँ हो, आके मुझे बचा लो, तुम्हारी मम्मी मेरे को मार रही है। मम्मी जी छोड़ दीजिए ना, मम्मी जी। नाही और तू बाजार जाबू, रोज चली रहा तू, हर तीसरे दिन तहार घोड़ी कसी रहत है। आज तुमका हम दई दी। अरे मम्मी जी, मैं हाथ जोड़ रही हूँ, नहीं जाऊंगी मम्मी जी, नहीं जाऊंगी अब नहीं जाऊंगी। आपने तो पूरा मामला ही रद्द कर दिया, रद्द। नहीं जा, और जा तू। आए दिन तू कचरवा ने उधे है, आए दिन। आज 2 साल के दिन होइगा तुमका साथ चली आवत है, सोचन अब कै सुधर जा, अब कै सुधर जा, मौका पे मौका देत चली आए, लेकिन तू हमरे मौका पे मौका ना लेहू, तू चौका मारती है, चौका और छक्का मारती है, तो तू हमसे जाए पाबू। अरे हमार नाव है मोटका जिज्जी मोटका, पूरे यूपी में हमार नाव बिकाता है। और तू बड़े बड़े हमसे ना पारी पाए, तू हमसे पारी पउबू, हैं? तू हमसे पारी पउबू? वही जय दिन जियत ही है घर में तहार चले न अक्कौ, समझू कि नाही? तहार झंडा हम कह देबे डाउन, और शाम धारे चुपाई मार के चली जा, अपने लुक में आई जा, अपने लुक में लुगा पहिन लिया, समझू? और ई जौन है फालतू के कटरीना कैफ, और जौन है उ ना बना रानी मुखर्जी। सूरत अक्कौ नाही ना, और जौन है पहिन लिया थी जींस और टॉप, और जौन है उलारत चलत हो, हैं? तुहे अस पतोह मिल जाए ना, जिंदगी झंड होइ जाए, झंड। वाह रे जमाना, यस पतोह मिले, चाहे बिन पतवा के रह जाए। देखता भैया बाबू, अरे बड़ी मजा आई का रे, जैसे अम्मा आई बहुत मजा आए, आज तो मजा आएगी मजा। का बा रे कलुआ, तो फुस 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 बतलात ही सा, अब्बे तोहरो बताई थी मरी कटऊ। अरे कुछ ना बड़की अम्मा, कुछ ना। बूझी है, बहुत गौनई तुमका आवत है ना, पढ़े लिखे के ना है, गाना बजाना सिखती है, यही तहार जीवन यापन हुए। चंपाकली, चुपाई मारे तू उठा और चल के बिटिया जौन है आराम करा थोड़ी देर। अबहीं एतना खांचा बर्तन माज के धरिस बिटिया, फिर ओका लइके आई हम झउआ धइ दी माजे का। आपन मजिहैं, मजिहैं धोइहैं, इनके कौन काम बा? इनके सौरी बेउरी हम पार के हन, महीना भर इनका हम बनाए बनाए पलान, का एक महीना ना बनाए खवाए सकती? नंद चली आवे चार दिन का, इनका भारू होइ जात भारू। भाड़ में जाए, मजिहैं धोइहैं, चला उठ के बैठा। मैं हूँ बहू हर नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू हर नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। सास को अपनी बर्तन चौका, सास को अपनी बर्तन चौका, ससुर से फर्श धुला लूंगी। मैं हूँ बहू हर नई नवेली। मैं हूँ सास मोटी तगड़ी, मैं हूँ सास मोटी तगड़ी, बहू का झंडा झुका दूंगी। मैं हूँ सास मोटी तगड़ी, बहू को सबक सिखा दूंगी। मैं हूँ सास मोटी तगड़ी। चूल्हा चौका बर्तन भंड़वा, चूल्हा चौका बर्तन भंड़वा, मिनट में मैं मजवा लूंगी। मैं हूँ सास मोटी तगड़ी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया कि नहीं, जरूर बताइएगा। और ये वीडियो कॉमेडी वीडियो था, तो इसको आप लोग दिल से मत लीजिएगा, ये बिल्कुल काल्पनिक रूप से है। तो चलिए, ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। हाँ दोस्तों।